आओ। बर्थडे है तो? हाँ। हैप्पी बर्थडे निशा जी। कहे पर हैप्पी बर्थडे निशा जी? तब का कही? ई बतावा, हम ई करिया सड़िया वाली के ना कहे रहे, एके का करे? जानत है तक चक्कर चला, तबे मैचिंग मैचिंग दोनों जने पहिने हैं यार। अरे यार, गाय है वो। पूछा अपने पतोहिया से। बात छोड़ा, चला केक काटे, चला, बहुत हुई। चला बहिनी, चटा दे तनकी केक। ये रख नाती। अरे ये शैतान। हाँ, चाप ले, चाप ले, कहियो पाए ना है ना। देखत ना हो, जैसे मालिक छपा है। बटोर दे, देखा तू लड़के खाए पिया केला धरे है ना, पर केहू खात गोड़ बिछलाई जाए, गिर जाए, ई ना कहीं गोरू बछरू को नाई दे जो ना खाई ले। चप्पला कुल उल्टा। ई ननियवा अबे तक सूती, बेकरे लाज शरम ना बाटइ है। मनई आवत जात हन, चालू के रस्ता बाटइ है। से दुई तसला गोबर लइके फेंक आए, दुआर मुहार कुल कइने। तनी से ये दुआर आ बटोरे के हम नहाए के, धोए के, पूजा पाठ कइने आए। इनकर माई के बेला ही ना होत बा। रात भर का जानी कौन घोड़ा बेचे हैं, आए? रात भर कतौ कुश्ती लड़त है का, ई हमरे नाई समझ में आवत। ई झाड़ू, झाड़ू, ये तू झाड़ू दे। करे ते का करत है रे? माटी फेंकत है। माटी फेंकत है क्या? हाँ, पहाड़िया तोरे ऊपर फेंक देबो। तोर भौजी देख सूती ओकरे ऊपर फेंक दे। सबेरे से माटी फेंकत है। इतना माटी फेंके, इनार भर भर उठा दी। अकेले मूड़े पे उठावत है, जांगर लागत है। और वह खाना नहीं है, तनी सब्जी नहीं, तनी रोटी, दाल चावल बनबे ना करे। माता। अरे ये तनी, वो मुझे गिला नाम होत ना। दे, तोड़ा था वो। देह ना तोड़ी, ए पतन कहिए तू निपुरबू सोबो हमारा पार करे हऊ। अब ये झाड़ूया कहीं से भूल गए बापा। 7 बज गए? 7 ना बज गया, 9 बज गया, 9। अरे, हम देख, मोबाइलिया में देख, इधर आ। 9 बजे। हाँ। इतना हमारा दास ना कमजोर बा, समझू? हम ना कुल काम कई भाई, जौन हम एक नान के लड़किया माटी फेंकत बनाई के, जो के एक घोट चाय बनाई के दे दे पिए की। रात भर 10 बजे, 11 बजे तक हाँ। सब चापत जाबा, चाप के खलिया जब माजब, धोए, पोछा, छौसा मार के तब जाए के आई के सोई, त 8 बजे ना सोई के उठा। अरे लाज शरम तो नहीं लागत बा। लाज सास शरम। खड़ी है जो खड़िया बैठी है चढ़ के। का करी? हाँ। नीचे झोंक दे, निकल जाओ। अब आई ठोक दे बाबा। चौका का? चौक दे बाबा। बउआई के नहीं सुबेर में। रोज झगड़ा करे के, बिना झगड़ा करे तो आप खाना पचत नाई। आज बना दे बाप भौरो खाऊ। जाऊ, वही भतरा से लागी, हमसे ना लागी। जब देखा तब दुपहरिया उठी आई, एक नींद के लड़का कौनी बेला के माटी फेंकत बस सबेरे से उठ के। ना ओके दाना पानी पूछ सकी, बस सूत जाई, पसर जाई भैंसियन मती। रात भर जैसे लागत कुश्ती लड़ी रहत थी। अरे कहाँ गऊ हो? तनी लावा, तनी कुछ खाए पी ले, सरवा भूख लग गए बा जौन हो। हाँ? का हो? अरे कैसे नहीं को लेके निकलत है रे? लइके निकरत ना बाटी, खाना बनावत रहे, दाल चावल चढ़ाए बाटी, होत बाटे गैसे पे। दाल चावल? हाँ। का का थी देर तक पता? का करत रहे, 7 बजे सोई के उठे, इतना थकी रहे, अबे का है, माजे धोए। अरे, 7 बजे सोई के उठी, माई कुछ कहना तो के? माई का, उनकर रोज के आदत बाटे, पोपो सिलाई बंद हो जाथिन। ये बात सही कहत ही। हाँ। काम कर, जो खाना लेकर आओ, बहुत से भूख लागल। खाना भूख लाग बाटे तोरे, और कुछ याद ना बा तोहे? का याद रहे, हमें कुल याद है, समझी ना? ना याद हो? कुल याद है हमारे यहाँ। का याद हो, बतावा? अरे, हमें पता है, रात के तेल के सोई में याद हो कुल, हैं? रख नाती, यही कुल एकरे सूझत कंचो दवा के। शादी जाई के हमार जिंदगी झंड होई के बाटे। बात हो? और कुछ ना याद हो? आज कुछ हउए। हाँ, हाँ, याद आई गे। हाँ। ए, तोर दीदी आए वाली है ना? चार दिन कटैया निकुरी जाबा। आज हमार दीदी आवे वाली है, नहीं याद बा। और कुछ याद कैले स्वामी? और हमरे याद है ना, बात खत्म करी और चलो खा लेते हैं। आज हमार बर्थडे हौ। बर्थडे तो? हाँ। हैप्पी बर्थडे निशा जी। कहे बाद हैप्पी बर्थडे निशा जी? तब का कही? अरे अपने बहिनी केतना धूम रूम से बर्थडे मनाए रहा, केक मंगाए रहा, गाँव देश बोलाए खियाए रहा, हमरे बर्थडे के तोहर माई बेटवा के रुपये जर जात है। बात ऐसे ना ना, तब हम कमात रहे, अब इसमें घरे है और ठालक दिन हो, एको पैसा बाव ना है। अच्छा, हमरे के दाएं ठाला आई के बा ना। बना बना खियाए देब, खात जाया, पता ही लागे। आवा, दलिए चावल उहे रख दे, हमको बहु भुजबो ना कर। तोरा के दाम सरप्राइज रखे एक चीज। सरप्राइज तोर गांड में जाए। का चीज रे? माई, माई। हला, हला पी ले। हरदम तोरा उतई रहत हुई, एक तोहार पानी न पूछी, दाना न पूछी, एक ठे पतोह बात पानी दाना न पूछी कि एक ठो जब एक ठो नान के बछिया बलिया पियाई दे। तो कैसे सियान हो जातू ना, फर फूट जातू, ते तो बेच बिकिन दे दे, ले लेते का के भैंस, ले लेत ना तो घाव न दे। वो हरिया कहाँ जात हऊ? आय? चला। अरे हमरी माई, एकरे कुल का होई गे भगवान, हे देखा, ई कुल का एकरे काट लेहे बा, देखा, एतना बड़ा बड़ा कुल कीड़न हे भगवान। हाँ, इना कहि दा कहे बेटवा के, बेटवा कहि दा कहे दवाई लियाइ के पोती दे, बाकी निभौरा का करे, सुना मेहरी चक्कर में। केक ओक तैयार है, देखा भाई, पता न कहाँ रह गई हैं। अरे, अइबू हो? का आई, हमार मन ना कहता केक काटे के। आज पागल है, थले पहले हटा, हमें जिन लगावा, समझा? अपने बहिन के बर्थडे रहा, शादी के सालगिरह रहा, तो इतना रूम धूम से मनाए रहा, आधी जनता बुलाए लेहे रहा, गाँव समाज के खियाए पिया रहा, ढोल बाजा बजवाए रहा, और हमरे का है, ये एक केक मंगा लिया, ये चार ठो गुब्बारा, हम कटबे नहीं करब केक। अरे, बर्थडे थोड़ी ना हो, बर्थडे। तोहार 20K followers हो गए ना इंस्टाग्राम पे, है तो अच्छा, हमार बर्थडे बिहान हो का? हाँ। भुलाइ गए। चलो, आओ, बैठा। ये अरे, कुछ केक लिया आया है और कुछ ले आए होता। ये देख ला, और कुछ लेके आई। अबे कटाई के मन ना कर, ना, ये नहीं। 100 रुपया वाला केक लेके आए हैं। चॉकलेट है का, फुल चॉकलेटी हो, समझू ना? चॉकलेटी, तू चॉकलेटी है, चला। हाँ। अरे सबके आ गया दे। अरे। तो आई का? अरे काहे ना सबके बोले हैं। आओ भौजी, आवा। अरे भैया, ई तोहार मेहरारू बा? मेहरारू? हाँ, ई बतावा, हम ई करिया सड़िया वाली के ना कहे रहे, एके का करे? जानत है तक चक्कर चला, तबे मैचिंग मैचिंग दोनों जने पहिने हैं यार। अरे ए यार, भैया। गाय है, वो ए, बहिन का कहा है ने? कुछ ना कहे, पागल है ने दोनों। जवन तब करम उनके संगवा वही कहा था, हम कहे रहे तोर जरूर कुछ चक्कर अरे तबे ये जान रहे। Relax, relax. अरे। देख ला, देख ला, देख ला, इनकर ससुइयो कहत बा। ई तो का बोलाए रहे, पहले ई बताओ हमका। के बोलाए रहे? ई नहीं, अब नहीं, हम बोलाए रहे। तू बोलाए रहो? पूछा अपने पतोहिया से। बात छोड़ा, चला केक काटे, चला, बहुत हुई। चला बहिनी, चटा दे तनकी केक। ये रख नाती हरामी कंचोदवा। बना, काटा, काटा। हाँ। ओहो बहिनी। चला काट ला केक, खाए ला तुम भीतर तोहर तक कचौड़ी। ओहो बहिनी, एकदम छुछमाछर हो का तोहर मन से दुआ? एकदम छुछमाछर हन बहिनी, जहाँ जात हन बेइज्जती करा देत हन। चपका हन जैसे चूटी। अरे चुप रहा यहाँ। तो ओकर मेहरारू हा, हाँ, चला। ओकर मेहरारू ऊद ना चपकी, तू चपकबू, चपक जा, चपक जा। देखा? अरे अम्मा, चपके जहाँ समाज रहा तो मैं तनी दूरे दूरे रह गया। एने एकदम मार सटा हन, जैसे पाए ना हन, केक एकदम वही लार चुआवत हन। चुप रहा, समाज में बियाह भल बा, चपके बदे ना त का हटके बदे, हाँ? हटके बदे ना, ई देख ला अम्मा, देख ला, तोरे पता है कितना जरन होत बा। सबकर पेट झरे लागी लार चुआवत हन। काट भैया, काट, बहुत गर्मी होत बा। काटा बहिनी, काटा। Happy birthday, happy अरे बर्थडे ना हो। हाँ। उनके फॉलोअर्स ऐसे ऐसे बजावा ताली। हाँ। अच्छा। हाँ, हाँ। खुशी के मौके पे केक काटा। अरे बाप रे। ई बा अम्मा, तोहरो जैसे पेनिक पानी ना पचत बाटे। हाँ, चल, चल। इहे मैंने समझाई बहन कि कतौ जावा करे, देखा, शांतिपूर्वक बुढ़ाई में अपना बिटिनी बनी है, लगाए हैं चश्मा, पतो ऐसे लउआ पता हुआ नहीं चल दे है बाटे। चला, चला, काट दे। काटा जल्दी, हमें जल्दी। One, to, three. अरे ये शैतान। हाँ, चाप ले, चाप ले, कहियो पाए ना है ना। देखत ना हो, जैसे मालिक छपा है ने एकदम। अरे भौजाई, तू अभी ना आऊ है? सब चला गया? हाँ, का करी, लेट होई रहा तो। अरे तो हमारे ना रहे। अरे बाप रे। ये मार दे। पौराई के बाटे का, भौजाई देख के हरदम तो हट चार हाथ जीभ भर हाथ मस्ती करे। खत्म होई पगला। खत्म होई गए। देखा, देखा, कहो बहिन, तोहार ससुई खाते गायब होई गए रानी।